हेलो, हाँ लवली, हाँ, हम तोरे प्यार में पागल अही, जौन आहे 4 साल होइ गए, अउर तू मिले ना आवत या। हियाँ सीमा जौन आहे चली आई, जौन आहे पाकिस्तान से। सीमा हैदर, हाँ, हाँ, जानत हू ना, बहुत वायरल भया हा, लेकिन तो वो असली प्यार करत हिन। हाँ, पाकिस्तान के रास्ता वह इंडिया चली आए सचिन के पास, दसन लाख रुपया खर्चा करे। हियाँ तू 4 लाख हमार होटल में बिल खर्चा कराए दू। आज तक तू बतावा, हुआँ प्रयागराज से प्रतापगढ़ नहीं मिले आऊ। कौन प्यार करत हू हमसे, बतावा? हाँ, देखा, 4 साल से हमार तोहार पबजी से चलता है, हमहू देखत है, सोना, मोना, बाबू, सब इतना दिन से करत ही। हुआँ कहबू गिफ्ट दे दे, गिफ्ट दे देबे, सब कुछ कइ देबे, लेकिन मिले ना अउबू। ई बगलिन प्रतापगढ़ है, 70 किलोमीटर से सोचा नहीं आए पावत यहाँ, कैसे होए हमार तोहार? हाँ, देखा, देखा, मिले के हो तो भाई, देखा, जल्दी आवा, नहीं तो हमहू फिर जान ला, देखा, महू पाकिस्ताने फिर ट्राई मारब। का? अउबू मिले? का मिले अउबू? 4 साल में एको बार मिले नहीं आऊ, बताओ क्या मिले अउबू? हमका नहीं भरोसा है मिले अउबू। हाँ? कल सुबह पहली? ठीक है, देखी थी कल पहली बस।